बतावा ले, इनके सबके तई हम चरी हुए बाटी है। हमार कुल बजरी ला छेड़ी चरान आवत जात है। अरे इनकी दही रख पूते का बताई, कौन इनका चिर्री माई ले जाए? हाँ, इनका भगवती माई ले जाए। ये है, जेकरे कौने घर के लड़का है, कुल लाला चरावत है कुल। हाँ, हम तो इतना मेहनत से बोआए बाटी कुल, छेड़ी लाला हरा हरा चरान आवत है कुल। इनका भगवती माई ले जाए आवत है। अरे कौने खाए रे? हाँ? रुका तोहका भगवती माई ले जाए, आई बाटी। हमरे खेतवा लाला जौन चरावत है तोहरे सब, हाँ? हम बोए ही बजरी अपने ताई, अपने भैंसी गोरू ताई, तोहरे सब लाला चरावत है। हमार कुल बजरी खिया ले जाबे, तोहे भगवती माई ले जाए। रुकत जा, आई बाटी। अरे वो देखो, हे आवत बरे। हे, हे फेकनवा, अरे देख, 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 जौन खेतवा है आवत बरे। चिल्लात बो, हिस गरियौत आवत बाटे। चल जल्दी से भाग इनसे, भाग, भाग सारे, नहीं तो आज अब मारती। आज अब चल, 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 जल्दी चल, भाग इनसे। अरे बस मखना, अरे सारे हम जनते ना रहे। अरे ई तो आवत बा, लाठी उठी ले बरी। अरे जल्दी से निकाल छड़िया लेके चल, चल, नहीं तब आज पे देखी तो आज बड़ी झगड़ा उगड़ा गइली, बहुत तेज गई जावत आवत बाटे। चल लुक ले, हमने लुक ले, चल। अरे तोहका नदी माई ले जाए, अरे रुका जा, कहाँ भागा जात है, रुकिया। आई बाटी हमरे खेते तो सब ले जा, ले जा, रोज छेड़ी चरावत रही बाटे। तो बजरी हम वही अपने खेते ताई। कौने घर लड़किया है रे? हाँ? कौने घर खेत है? अरे, हम तो सोचे दूसरे खेत है। हम तो सोचे दूसरे खेत है। मरकी माई ये चरावत है, कैसे बगल में वही पड़ जाते हैं, कहाँ चरे रे ना है। को दहिजरू पुतू लोग, हम तो सबको चिन्हत नहीं, केकर घरे खाया तू, हैं? कौने घरे खाए रे? हम तो नहीं चिन्हत है, हम तो नहीं उतना चिन्हे, हैं? और छेड़ी लाला हमरे खेत में चरावत है, करे बाटे, हे करत है हरदम। कौने घरे खाए रे? करे सुखना, का बताई गए का है? कुछ लगाई गए का है आज क्यों तमड़ा? हाँ भैया, लागत बाटे फेकन, आज कुछ न कुछ लगा ही पड़ी, तबे बच पाई, नाही तो आज आई बाटे ई मुटकी मार देई, और लठियो ले बब्बा कहूँ मार देई, कपड़ो उपरो फाट जाए, केकर नाव बताई जाए। ए, ऐसन है नहीं, कह दे बनवारी के लड़किया है। हाँ, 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 हम बनवारी के लड़किया बाटी, बनवारी के। हाँ, के का लड़किया है? बनवारी के? बनवारी के लड़किया तू बाटा? हाँ, बनवारी के लड़किया हम है। फेंका। हाँ, बनवारी के। तब तो यह चिन्ह तो बनवारी के मेहररुआ के है। अरे लड़कियो, चिन्ह ना बनवारी के मेहररुआ के। हाँ, हाँ, चिन्हित तो। हमार माई है ना, और के है? उनका मेहररुआ। हाँ, हाँ, अबहीं पापा रतिया लइके केला वाला आए रहन, माई खाती। हाँ। सच्ची में लड़कियो, बनवारी लड़किया है तोरे सब? हाँ, सच्ची में बनवारी लड़किया बाटी। तो है ना, माँ, तो बतावत है, तब ना, वो बतावत है, ना जान पावत हो। अबहीं रतिया पापा केला वाला लइके आए रहन, सेब वाला लइके आए रहन, हमरे सबके ताई खाए हैं हमरे सब। हाँ, आज गहन, कहन भी साँझे का आई बच्चा, अब हफ्ता में एक दिन आवत, लेकिन आज आए बाटन, 2 दिन रही हैं। हाँ, ओ भैया, बनवारी तो हमरे भतारे के नाव है, ई कौने बनवारी के लड़किया है? हमरे भतारवो बाहरे कमात है, हफ्ता में दुइये दिन आवत है। हाँ, कहीं कुछ गड़बड़ झालत ना बाटे। हम्मे तो लागत बा कुछ दाल में काला होइगे बाटे। ए बच्चा, ए रिची अपनी माई बलाई है। बलावा रिची, हम मिले चाहिए, हमार तोर सब देख देख खेती हमार नाश करा देत है। जब तोहरे माई से मिले तो और हम देबे। बलावा। अच्छा ठीक बाटे, हम माई बला देत हई। ए तू आपन फोनवा लगा, कह दे कि उ बनवारी दोनों लड़कियां हमार खेती चरावत रहे, वो पकड़े बाटी। आवा इनका सबके, आ तो सबको और हम देत हम। फोन करके कहा। नहीं, कह दे, हम ही कही फोनवा से अपनी। हेलो, अरे तू के बोलत बाटू? फेकन मम्मी, तू हमरे ई खेतवा चलावा दक्षिण ओरिया। ये तोहार दोनों लड़के इतना मन बड़ हो गए, हमरे खेत लाला छेड़ी चरावत हन। बतावा, हम बजड़ी बोए हई, हमार बजड़ी कुल चरान आवत हन, हाँ? आवा जल्दी से।